सरवा गिर गई, पड़ोसी काट के बहा दे मेड़। सोचा था खाद छिटवा दे। होई ते गब, जौने खाए पिए। का प्रधान, अब की दाईं प्रधानी ना लड़ो यहाँ का? काहे ना लड़बे? का बा, कौनो बात बा का? देता है जौन झुल्ली बटउआ बा, प्रधानी लड़ाई वाला बा। पूरा गाँव भरे में कंबल बाँटत है और मेहरारून के मोजा बाँटत और दस्ताना, और जितना कुल लड़कियाँ हैं उन्हन चड्ढी बाँटत है। साल भर के जितना लड़कियाँ हैं उन्हन हगीज बाँटत बा। अरे यार, का करी, कमरो समो देवइये रहे, लेकिन हमरे बाबू यार गड़बड़ा देहन, कैसे देई? का बाबू तोहर का कह देहन? हर एक देहन का? अरे यार, का बताई, कमरवा काल हमहू ले आई रहे, 1300 कमरा ले आई रहे, पूरा गाँव हमके पूरा बाँट देबे। लेकिन यार, जैसे तक तो धरे इकट्ठे छलियवाए, वैसे यार हमरे बाबू देखेन, कहेन, "यार, तो कमरा बढ़िया बा।" और राजू ननके लड़कियन की लागन उछराई, मेघा की नाई उछराई लागन, ओकरे बाद उनकर गोली लोड के हन, फाड़ कइ देहेन। कमरवा यार कुल छेद होइ गए एकदम, ऐसे झेलंगा होइ गए। अब कमरवा तख्तवा, अब यार, ई कमरा केका देब? जेका देब, उ ओढ़े भाई, ओकरे मिर्गी आइ जाए, उ लुंड सुंड होइ जाए ठंडी में। यहाँ तो भाई, ये कमरा ना देब। राजू काम दूसरे घर रहा, देख मन ना आए बाटे, पत्ती से बहाना बताओ बता।